भैया रे, ए भैया, भैया हो, हे भैया। अरे बच्चा हमार, 10 बज गई भैया, तू 10 बजे तक सोइबो? ई पसगोरू के चलाई खवाई? कुल गइये भैंसे ऊपर दो खड़ी हैं, हैं? जाओ, सोवे नाहीं देत हो। सोवे नाहीं देते भैया हमार, उठो, ऊ पसुए मरा जाते भुक्खन, बाल लियो, चलाओ का कुछ। जाओ, चलाई दियो। जाओ चला दियो, हाँ, हम ही कुल यहाँ कइ लेई। तू अल्लाह आराम से 10 बजे तक सो, चलो उठ के आओ, चलो हम चलाई दे, लेकिन आओ उठ के, उठ के आओ, और काम है, चलो करो। ओके। भैंस गोरू, हम चली यहाँ चलाई, खवाई, पसका चराई और दूध दही जब खाए क होई, तब यह भर भर के लोटा सबे खइहें, तब भैया के रे मुँह पर ना पड़े पावे। ये अतना बड़ा खोई गए, ये कहते, "जाओ भैया, तू ही चलाई लियो, तू ही चलाई लियो, हम ही चलाई कोई।" अब दुधवा देवा कोई, कोई तब मथो ना, वैसे दे दो, बिना मथे उनका खाए, आओ। तोहरे लोग हमरे जीव के बवाल होइ गई। जब कोई घरे करैया नाहीं है, कोई ना चलावे, ना खवावे, ना बाले, ना काटे, हम ही अकेले मर जाई हियाँ। खाओ तोहरे लोग, बेच देब तोहरे लोग कहिया, और हम अपने जीव के बवाल ना कर पाई, जान पायो? ना उठबो भैया, भैया। हे भैया, उठ बच्चा हमार, पसुए भूखन मरा जाते हैं, उठ पर लाला हमार। ई बताओ, जब ओहो, पहले आँखिया खोलबो, रतिया कहिया संझवा का तो तोहार टाइम नहीं होते घरे आवे, 11-11 बजे तक गाँव में छुछुआ तो, अब दुनिया 10 बज गई, सुबेरवा उठे के नहीं चाही। उठो बताई, उठ भैया, उठ ही, उठो बच्चा हमार, कुछ काम करो। चाह बना। चाहवा? हाँ, चाहवा तो बनिन गवा। मैं भैंसिया खाया घानी है, गैवा खाया घानी है, चलो बाल्टी लेके बैठ जाओ, बस दूह लियो। जब कोयरवा नाई बाल्यो, नाई खवावा गा, उनका पेटवा नाई भरा, तो वैसे लाग जी हैं, दूधवा दिए हैं, चाहवा पी हैं। चलो बताई, उठो, उठो, चलो, ओका कोयर, पानी जोन करे को ओका कइ लियो, ओकरे बाद में तब लगी है पास, तब चाय बनी। कितना चक्कर कहन कि भैया रे, राती में है 11-11 बजे तक ना घूमा कर हुआ गाँव में है, ये जोन 10 बजे उठिए ना, चलो बाहर, बालो काटो अपन, चलो। बालो, बालो बताई कि सोइबो 10-10 बजे तक, तब बलबो नहीं, तब हुआँ काम के नहीं, तोहार ऐसे ही हाल हो। बालो बताई, बहुत ज्यादा हो। नहीं, कमाई लगाओ। कमाई लगाओ। ऐसे कमाई तो लाग है, कहूँ हुआँ ये लगा दे ना, उठा एक बोझ। मैदान लागे मेरे। मैदान लागे? हाँ। ऐसे काम एक नहीं तो फिर टट्टी पेशाब मैदान सारा कुछ लाग जाए। हिंचो बताई। जाई के आयो। पसुइये खड़ा हिंचो बताई। यहाँ आयो रहूँ अब 4 दिन परदेस का चला गयो, घर के कमवे भूल गए एकदम। सुकवार बनी घूमत हैं। परदेस रहे हैं 2 महीना बस, कहती अब हमरे बस के खेती नहीं, हमरे बस के पशु नहीं है, काम नहीं करबे, बाल ना पैबे। यहाँ जानो, वो फ्री में यहाँ बैठ के आवत है यहाँ। अपने घरे आवत है तब सभे परदेस रहो तो परदेस वाला काम करो, अपने घरे पहुँच जाओ तो अपने घर के काम करे के पड़ते है, समझ गए कि नहीं? काम के दाई मैदान लाग जाते हैं इनके, मैदान जाते हैं। खींचो बताई, चुपुर चुपुर ना करो। हाँ, मारे डारे थे, ऐसे मारे डारे थे तुमका। जब यहाँ खर्चा कहाँ से नहीं चली? बस गोरू ना बलबो रही है ना तो कसर लगी है, दूध कैसे दे? हैं? ए भैया। खींच, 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 खींच। ए भैया, मैदानवा क्या आवे दियो? मैदानवा क्या आवे दियो? हाँ। मैदानवा तो जात हो। लेकिन एक काम सुन लियो कि गाँव में यहाँ नहीं बैठो कि जाके हुआँ संजय काका यहाँ पंकज उंकज के लगे बैठ जाए, जानो? हाँ, कह के फटाक दिया, आओ, बस खड़ा है, बालो एक और चलाओ। मैदान लाग जाते हैं इनके, टट्टी पेशाब कुल कई मेरी। जाओ, हम जाने रहन, ये गए हैं मैदान घंटा भर के, जाने रहन कि हुआँ जाए के गाँव में बैठ गए हैं, हम ही बाली काटी, हम ही भैंस का चराई, हम ही चली हटाई, पानी पियाई का, पानी पियाई, हमरे जीव के कोई कान हो तोहरे लोग, हाँ? हमरे जीव के बवाल। ना आइबो। जाओ बस, हमरे जीव के कलकान हो गयो तू, हैं? यह जानी तो हम यक्को जन का ना लाइत खरीद के, हैं? हम तो कहें कि चलो चार परिवार हैं, दूध दही खाएं। अब हमें का पता रहा कि बड़के भैया यहीं मरी हैं, हमें का अकेले मरे पड़ी। वहाँ अपना भाग भाग यहाँ वहाँ जाते हैं, मैदान गए हैं, घंटा भर से नहीं मैदान निपट के ना ही आया भाई, मैदान गया है। कलकान करे रहा वैसे, ना छोड़ के घर कुरिया चला गए एक दिन, तो देखियो तोरे लोग ऐसे लाइव पस गोरू सबका बेच दियब, इनका एको न राखब। जब कमोई नहीं करे के तब का करब? हट, चल, चल। आओ तू आज, आज तोहरो हम खबर लेते आओ। गए हो तू मैदान घंटा भर से, हाँ? मैदान गए हो, हैं? मैदान गए हो। ना इन्हें बेच डारें सबका, हम तो कहना कि चार ठो पस ले आए रहें, दूध दही सबे खाएं। करो, ये भैये चरावे, भैये खवावे, और भैये लेके जाए घर चलाई, हम ही खवाई, हम ही इनका चली नहाई धोवाई, ई ना एक खोल के ते भर हाँक दे ताले में यहाँ। आओ, आओ, तू कह के मैदान तू का हम बताई थे। आओ, निकल आओ, तोहरे लोग कलकान ना क्यों, नहीं तो हम बेचिन के तब छोड़ब तुमका, एका जान लिहो। भैंस और गोरू, बस गोरू ही है ना, परेशान क्या?